हियाँ वाला कमो के लेबे, बाजार वाला? ऐसे करा, हियाँ जौन हम तो न चीन्ही न जानी, जौन हियाँ तू कइ ले, बाजार वाला हम जाते करे आउब। अरे यार, बाजार में तोरे बुआ फंसी है ना। बुआ फंसी है हमरे? हाँ। केथी फंसी है? अबकी पिलर गड़ा दीन है, देखी अबकी कौन गोरू लीलगाह चरत है। चारा कहती घिरा दीन है तब दो चार ठे भी अउ लागे। कहो, करंट मारता है का तोहरे? नाही यार। ता का ऐसे ऐसे नाच के बहाई देता है? अरे पिलर गड़ा दीन है, देखी कौन गोरू और साँड़ आवा चरे। गोरू साँड़ के ना गारंटी लेते, पर मनई आए के जरूर कर सकत है। का मतलब का है? अरे कुछ ना यार, मनई हिल के बथुआ अथुआ नोचिन सकत है। दवाई छिड़कवा दे। अच्छा, भले करे बताए दे। हाँ। काहे का बे? आय? काहे का? अरे कुछ ना, नहीं, माँ मेहररुआ बथुई के शौकीन है ना, आवत तो फिर जनते है। एके मतलब हम सोचित कि माँ गोहूँ कैसे कचर उठत है, एके मतलब तोहन घरे के आवत है। घरे के ना बतावत है, हमार मेहरारू ऐसे है ना, एक एक गेहूँ ऐसे बगलिया एक तो लात धरत है। वो तो दिखात है, अपने मेहरारू को रोक दे कि ये दिखा ना पड़िए। हाँ ठीक है, नोखे से तोहरे खेत ना आइल है। हाँ, बोला जिन के फालतू फिर। फालतू फिर। अच्छा, एक बात बतावे। का? अबकी लगन में कितना कमाए? कमाए ना, घंटा बतावता। का भवा? का भवा का? जहाँ जात रहे चार बात सुनतो रहे हैं, ऊपर से तनिक गलत हो जात रहन तो जौन पैसो काट लेत रहे हैं। और तो और सुन। हाँ। जानता है? हाँ। एक धा गए जौन अटे भाई, उमक साथ बरातिये कहत है, हाँ। भैया ड्रोन उड़ावा नहीं पैसा काट लेता है। इतने में तो मूड हमार सुलुक गवा। हाँ। हैं? हम कहे ड्रोन कुल जगह ना उड़ाई जात। तो अच्छा, ये बताओ, ड्रोन उड़ावे लागे? यार, का ना कैले, जौन क्रेनिया वाला कैमरवा ना होत लंबा लंबा, हाँ, हाँ। वो मैं चलाई थी। अच्छा, हम सोचे मैं नौकर रहा तू। नौकर ना है, मालिक है, ये इस तरह कहा। अच्छा, अच्छा। और एक जगह गए बे बारात, जानता है? हाँ। वो बेचारे बजनिया वाले आवत रहन एक जगह से ऑर्डर कई के। हाँ, हाँ। और बेचारे 10, वो कह रहे हैं 2:30 बजे आवे का है। उन्हन बेचारे 2:40 पे पहुँचे हैं। कहेन 10 मिनट लेट हो गया है, जौन आटे आधे पैसा देब। उन्हन बेचारे कहा था, अरे भैया 10 मिनट लेट चलत है, पर नाही के सुनबे ना करते न यार, जैसे अपनो कुछ कहे ना रहे। नहीं सही यार, कौनो कौनो मालिक ऐसे होते, लेकिन हमें किस्ता मालिक कतो ना पाएंगे। काहे तोहरे से मालिक बतावा? हम तो यार 20 के रहा 30 दी थी। हाँ यार, तू ही तो सही है। हाथ का दे फिर जौन मैं पैसवा उधरवा लीन है, ओका दे दे फिर। अबकी यार लगन जनते यार, जौन आटे बहुत कम कह पाए है, यही जुगाड़ ना पावे, अगले लगन तक दे दे। चला ठीक है, एमू हाँ। कहाँ जात रहे? कतो ना जात रहे यार, अगर तोका पैसा लेके होए ना, तो एक काम करा। बतावा। हम लोग आते लगन खूब भरदरानी नहीं है। हाँ। और लपा लप एक काम है, चला तुरंत बतावत है, काम हो जाए, तोरे पैसा के जुगाड़। हाँ यार, चाहे तो यार पैसा यार। चला फिर हमरे साथे चला, तोका देखा एकदम ता पैसा लौटा देबे एक हफ्ता के अंदर। हाँ, तुम चला ना, काहे लखा था? उ, कहते भैया? हाँ भैया। एक गाँव कोनो शादी उदी ना पड़ी है क्यों घरे में? अच्छा, मतलब तुसे होबे टेंट वाले ऑर्डर ले जात होबे ना? अरे नाही यार भैया, टेंट वाले ना भाई हम साहब। अच्छा, मतलब वो खाना उना का ऑर्डर जैसे हलवाई होबे? नाही यार भैया, हलवाई नाही ना हम साहब। लेकिन यार आजकल हलवाई जौन है ना, हाँ, हाँ। बहुत बेकार खाना बनावे लाग है यार, तेल उहे डाल देते हैं चपक के। और का जौन अटैक। भैया, ई बतावा, फिर गोलवा ओलवा का ऑर्डरवा कौने हिसाब से लेत है? अरे यार भैया, हम हवाई दारो ना है ना यार। अरे यार, वह यार बात करे यार। अरे यार, जौन चीज रहा आदमी खुल के बतावे के चाहिए तो बताई, हाँ, शादी ब्याह पड़ा है कि ना पड़ा है। अरे भैया, दरअसल जानता है, एक गाँव हमरे बुआ की यहाँ यार, उनके घर हम गाही भुलाए, जब छोट के रहे तो आवत रहे हैं, बहुत दिन बाद आए ही, उहे हमके पूछ ली, तोसी का पता जौन क्यों गाँव शादी में पड़ी होए। अच्छा। हाँ, उन्हीं की हम चला जाब फिर। अब मैटर समझ में आए हमरे। हाँ। तू उनके लल्लन के बात करता है। अरे हाँ, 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 लल्लन, लल्लन, नमो शुद्ध होइए, लल्लन। अरे महारद्दी आदमी है साला यार। अब का करबे भैया, हमरे बुआ कीन है, उनके साथे अब चाहे जैसे भी होए, फूफा तो हइये है न मार। अरे बुआ तो तोहरे तबो ठीक न्या, माला देखे टाकम ठीक न्या, लेकिन लल्लन जौन है, हाँ। मारे न यार, एकदम जान ले, सोर धोए ले हैं यार। 5000 रुपया लइके न अभी आज तक देबे न भइल यार। के कहे? हमरे। अरे यार, जब तक अब शादी बियाह के दिन पड़ा है यार, जौन आटे 5000 रुपया दे देंगे तो हाँ यार, जानता है अकेल मनई यहाँ। अरे अकेल मनई यहाँ तो यार, अच्छा, छोड़ा सब बात, छोड़ा भाई, रिश्तेदार है तू, उनके बेइज्जती न करी, गाँव बुराई होत है। और का? भैया, हियाँ से जाबिया मान चला 50 मीटर। मान के चला 50 मीटर। हाँ, 50 मीटर। पहुँच गए। तो ये पहुँच ना गया। हाँ, हाँ। एक रोड दाएँ गा है, एक रोड बाएँ गा है। अच्छा, एक रोड दाएँ गा है, एक रोड बाएँ गा है। अच्छा, दाएँ जाए का कि बाएँ? नहीं, जाए बाएँ वाला है। अच्छा, बाएँ चला गए, चला ठीक है, बाएँ पहुँच गए। हाँ। हाँ। बाएँ जाबे तो एक ही मिले तोहका नल। नलका? हाँ, नलका। हाँ, तो जान ले नलको पहुँच गए। पहुँच कहाँ गया बे, तुहीं बैठे यार ससुर जी। अरे यार भैया, जान ले तू बतावत रहे कि हम पहुँचत चला जात रहे। अरे हाँ, तो नलका वाला घर वो नहीं किया। नलका वाला घर? हाँ। अच्छा, चला ठीक है, जाते भैया, हैं? हाँ, हाँ। कहते भैया, सुरतिया ज्यादा बनो तो एक आध बीरा हमको दे दे। सुरती उरती तू बाद में खाया, पहले जौन काम करे आया, चला बुआ खिया। अरे बैठा बगली खवा देबे यार। अरे चला तो जाते भैया। अरे दैया हो। अरे फूफा जय राम। जय राम, जय राम। कहो प्रेम। हाँ। ये तोरे फूफा है? तब यार। यार, जैसे लगा कि वो रेग मार ले कि मुड़ो पर रगड़ दे। अरे नहीं यार। ये क्या है? ये जो दोस्त है ना हमारे फूफा। तो लगता है कोनो सा पागल हो गया। नहीं यार, सच में ना, वो बुआ हरे ना देखात क्यों? वो बाजार गए हैं, तनी कपड़ा उपड़ा खरीदे। अच्छा, कपड़ा उपड़ा खरीदे। हाँ, बियाहो नजदीक आ गया है ना। हाँ। हाँ। का करी, अकेल बहुत परेशान है यार। अकेल बहुत परेशान है? हाँ, काम हो ना पाता है, एक हफ्ता 10 दिन बचा है बियाह। नाही, सही कहा था जो ना था। अब जेके बियाह पड़ा, भैया ना आया है का बे? अबे वो परदेस में है यार। ए, मनई कहत घरे चली जो ना बियाह के तैयारी करी हो जो ना ते परदेसन में बा। तो छुट्टियाँ ना मिली ना, 2 दिन पहले टिकट करवाए हैं। अच्छा, मतलब जोने दिन बारात जाए वही दिन पहुँचिए का? नाही, एक दिन पहले। हम उनका कहे डायरेक्ट वहीं बियाह में आइए, का कर घरे हो? नहीं, सही करे यार। और का? ना, ऐसे यहीं भाड़ा ओड़ा लागे, सब सामान ही लागे, ऐसे डायरेक्ट पहुँच जाइए। हाँ। अच्छा, कोनो काम हो बताओ, करी हम जो नाते। हाँ, काम तो ढेर है यार, बहुत। हाँ, पापा मेरे भेजे ना, कहें जा तोरे फूफा के ले यहाँ जो ना काम वाम कराई लिया। हम यार, लेकिन चीन्हत ना तोका यार। अरे यार, फूफा का चिन्हबे जो नाते, जब छोट के रहे तब देखे रहो बे। ओकरे बाद चला गया है परदेस, हियाँ आए के हम एक एक डेढ़ डेढ़ महीने रहत रहे। हाँ, सही कहता, रहत होबे, कहे हम ढेर दिन परदेस के। हाँ, हाँ। चला ठीक है, फिर कुलरेलू हेरी तोका दे दी, लकड़ी चीरे क्या यार? अच्छा, लकड़ी चीरे वाला काम बचा है? और काम है, पहले लकड़िया चीरे वाला, मार्केट वाला मान ला, हम चला जाब खुदे। चला ठीक है, काहे तू कष्ट करबे, हम इनका भेज दे, अब सब काम करब, तू बैठ के आराम करा बस। अरे अभी मान ला, वो सब राशन पानी लावे के है, अरे परेशान ना हो, हम आई गए ही ना, सब काम कर ले जो ना, तू आराम कर, नहीं तबीयत खराब हो जाए जो ना, तो कैसे हो बियाह हुआ फिर। चला ठीक है फिर। ये बताओ, इनके बियाह थोड़ा करावे के है, तबीयत खराब हो जाए, आराम से खटिए सोई, लेके सोइए। चुप रहा तू, मेन मालिक है, अगर मेन मालिक का कुछ हो जाए तो। चला ठीक है, चलते लकड़िया फारे हैं। ठीक है, ठीक है, देखा मैं घर में कुल्हड़ी ले ले। ठीक है। तब तक हम भैंसे पानी पिया दी। ठीक है, पिया दे। यार पता ना कौन लकड़िया चीरे का, फूफा हमरे अढ़ा तो देहेन यार काम करे क्या। फूफा हो। आवा। अरे यार तनी खिया अब कौन लकड़िया चीरे का समझ में ना आवता है। का बाटे? लकड़िया कौन चीरे का? उतनी वह गाजे है, दू ठे हियाँ परी है। यार, ये दूरी फाट डवा ना, या कुल्हरी बा। अच्छा। हाँ, का फाड़ के क्लियर कैला और हम काम जाती देखा, ठीक है? ठीक है, जा। एनाउंस तनिक करवा ले, कमो जोन लिया गया है कि। हाँ, हाँ, ठीक है, जा। कहो। हाँ। एक बात बतावा। का हो? तू हमका पैसा कमावा है कि हमका काम करवाया है? अरे यार, पैसे कमावे आई तो पैसों की मतलब जुगाड़ करे आई। लकड़ियो कड़ियो फारा तबे तो होए। एमे कहाँ कुल्हरिया बा? फूफा हो। आवा। अरे यार, हेमा कुल्हरिये ना बा। तोरे बुआ रख ले हो यार। का करिए वो लकड़ी फरिए का? चल। आवा, दूसर काम बताए फिर तो। चल बे, जान बची से लाखों पाए। चल आओ चली। खा ले पानी जल्दी जल्दी। पानी पी ले, अंदर बांध दी। कौनो और काम है फूफा, बताए दे, उहाँ कुल्हरी नाई ने नाई फाड़ डाबे करी लकड़िया। अरे यार, काम तो बहुत है भाई, हियाँ वाला कमो के लेबे, बाजार वाला? ऐसे करा, हियाँ जो ना हम तो न चीन्ही न जानी, जो ना हियाँ तू कइ ले, बाजार वाला हम जाते करे आऊ। अरे यार, बाजार में तोरे बुआ फंसी है ना। बुआ फंसी है हमरे? हाँ। कैसी फंसी है? अरे यार, पैसा पहुँचावे क्या, सामान ले लें आप, उधार देते ना है ना। अच्छा। बीच में ना बोला कर, बता देते, नहीं मारब पड़ाक से तोका। नाही यार, वैसे बतिये करें ना। तो जा ला फट से दे आवा, तब तक यहाँ कमो करा ले, तू अकेले चला जा। नहीं, नहीं, दोनों जने जाते ही जानते हैं आप जौन आटे। ले, 10,000 है। चला ठीक है, ठीक है, जाते भाई, फिर लिया के लौटब साथे ना। हाँ, जल्दी लौटा। चीन्हत है तो अपने बुक ना? अरे यार, चिन्हबे न कर, बताओ तो है। हाँ, वही कन्हैया लाल की दुकानी पे, हाँ, पारा मोड़ पे। चला ठीक है, जाते हैं। जा जल्दी लिया के आवा, तब तक हम एक अंदर बांध दी, लगाओ गाली पे। इतनी चली गई, हाँ, शॉपिंग करा है, संझा हो जात क्या, शॉपिंग करत रही है दिन भर। और ई बतावा, का बा? तोहका कहे हम दुकानी पे ही पैसा भेज दा, सुनान नाही? भेजे तो। कैसे भेजा तू? जौन तोहार भतीजवा आ रहन है, हमका फूफा कहत रहन। कौन हमार भतीज? तोहार भतीज ना है ना, जानत हो तो, तोहरे भैया के बेटवा ना। हमारा भतीज ना है बाटे। अरे सार कहिस तो जानत हो कि हम तोहार, मतलब हमरे सारे के बेटवा आओ। धन्य हो भगवान, बिना चिन्हे पहचाने तुहूँ पता ना कौने दिमाग के मनई है। अरे वो ढेर काम किस घरा, लकड़ी उकड़ी चीरी, झगड़ मगड़म करिस तो हमके कहेन तू यही काम देख ले, हम तो जाते पैसे पहुँचा दे बुआ का। इतना दिन से तोहका पता ना है ना ससुरारी आवत जात है। कहाँ हम आवत जाते, हम तो परदेस में रहे हैं। बहुत नीक करे हा फिर। हमके अब कितना दे रहा पैसवा? 10,000। अरे भगवान हो। तो तो कहो फोन हमके जल्दी लेके आओ पैसवा। अरे तो हम तोहका लेके आवे कहे ना कि तू दूसरे के दे दा पैसा, वो बिना चिन्हे। अरे अब हमके गुरुवारी संझक टाइम होत है, भैंस वैंस लगा ली। भले है लीपे है ना, जा भेर के लावा जहाँ गा हो, और दुकानी पे उधार कई के आवत, ये कपड़ा ले जाके दे आया। चला जा, जाते हो कहे रख। जा। देखी सार कौन हमको।